हे भगवान, परेशान होइ गए घास करत करत रमुआ के मर्जी। हे भगवान, अरे कहू आए भैया, तनिक पानी पियाए द्या नाती। अरे भैया, जीव चला जात है भगवान, का बताई। ले बाबू पानी। अब चोर सारे, तू तो हमका गिरा के हियाँ ससुर की काला काला लगाए के आई जा तू, हाँ? और उल्टा टेंगे टेंगे नपोरी करता, दुनिया भर एक बकचोदी करता, साले मेला ना लिया जा तो कहीं 1 रुपया ना दे, सारे उठा जा रे हमका जल्दी। अरे उठा रे जल लगाई के। बढ़िया कहाँ गए रे हमारे? ये बा। अरे यार, मारे तू कहाँ से, कौने जमाना के तू सजिया है यार, कुर्सियों तोड़वाए डाया। हे भगवान। तब भैया, ई तू कौन चेहरा बना लेहे है यार? ई करिया कलूटा बतावले, यही के देख के तो हम टूट के कुर्सी, एक के लाइक भरे आ, बतावले आ, तू ई जौन जमाना के चेहरा बनाए आ। अरे बाबा, इंस्टाग्राम पे ट्रेंडिंग में चलता है। इंस्टाग्राम ससुरी गए तेल लगावे, तू ससुर नइके जोड़ी बना। बैठा, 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 तोका समझाई हम पहले। और ई सब गलत काम है बब्बू। देखत हा, एक जने गए रहे नतियऊ, उनका अबे हम जान लही कुबरिन से मारित आज पाई जाइत ना, तो उनका जौन मारित मार ना, वह हम घास छोलत रहत, हमका कहत है, "बुढ़ंचऊ, तू हमका पैसा नहीं देते हा, और तू इतना तोहका हम मयाई थे, बतावले तू काला कलूटा चेहरा अपन बना लिया, इतना गोर गोर रहा तू।" ये सब फोकट के चीज जिन लगावा करा, ठीक है भैया? ठीक। अरे बाबा, यह ट्रेंडिंग में चलता है। हमहू के एक मोबाइल खरीद देता तो हमहू बनाए बनाए डाली तो हमहू वायरल हो जाई। वायरल नहीं ससुर, सब हो जाबू। तू लकड़बग्घा खान तो चेहरा दिखाता है, ऐसी कौनो वायरल वायरल कुछ ना होबे। अरे, ये सब छोड़ा। हाँ। उ जात ही मेला बाबा, पैसा दे दे हो तो मेलवा में चाट खाबे। अरे नाती, अगले दइया घर है, वो नहीं उनके गजाधर खिया लइके आए रहन एक ही गाय, तो अपन बरधवारा धनान रही तो 200 रुपये दे रहन गजाधर।